हाँ? खतरा काटा, जब से डोली पहुँचा है यह घर मा, तब से हमार पीछा किहे ही, हाँ? हमार पीछा किहे ही। बताओ ले हाल, एक तो नवा नोहर दुलहिन, आ दूसरे अभी हाथे के मेहंदी नाई छूटा है, तीसरवे कौनो चीज के मन कहती है तो भतार काटा ऐसे ठेंगा देखा दियत ही। ई नाई कही है कि हाँ पतोहिया तरसती है तो लाई के वका दई दियई। अरे दुलहिन, कहाँ गई रहा बच्चा? अबहीं ना तो तोहरे गोड़े केर महावर छूटा है, ना हाथे केर मेहंदी छूटा है, तई कहाँ चल दिहु रहा भिनहवा भिनहवा? के तुमका पठाइस रहा घर से बहिरे निकराई गए? बप्पा, जानते हो नाई, जानते हो नाई बप्पा, जवन मेर के कुलच्छनी सास मिली ही ना कि यह दिल कहती है कि कुआं ताल धई गई, लेकिन ये ऐसन ऐसन सास के रे त हम मुँह ना देखी। इतना ही अत्याचारी करत ही, इतना ही अत्याचारी करत ही, और देखा चाहे वही के कारण बप्पा हम ही आपन जान दई दियब, हम जिंदा जान नाही बचब कि जिंदा जान बच जाई। हाँ। अरे दुलहिन, अबहीं 2 महीना भई है तुमका गउने आए, आय? आ तू इतनी ही लंबी बात कैसे सोच लिहू है? बप्पा, जानते हो नाई, हमार कटहरे के बरिया खाए के बहुत मन कहिस, बहुत मन कहिस, ऐसे जीव चटपटाई के रहि गवा बप्पा। लेकिन वही सास काव कहत हिन कि अपने महतारी से कहि दियो, लाई के दुई चार 10 20 ठो कटहर तोहरे मुहारा पर पटक जाए, हम तोहरे बाप के ठीक का लिहन है, हैं? जब तुहका लाई लाई के लिलाई, ऐसे हमका जवाब दे दिहे हैं। उ तो हम जनबै किहन है, ऐसे ओकरे साथे में ओकर सास रही तो सासे के साथ में किहिस रहा, देवरान जेठान पहिचिन तो उनके साथे में किहिस। अब की देखो नाई नवेली दुलहिन आई गई घर में, तब पतोही के साथे में करे लागी यह काम। आ लागत है कि पतोहिया का तो जिंदा जान नाही छोड़ी, कि जिंदा जान छोड़ दिया। हे बप्पा, का बताई हम तुहसे, इतना है अत्याचारी हम नाही सह पाई, इतना अत्याचारी हम नैहरे में नाही सहन है कि नैहरे में सहे होई। लेकिन यहाँ हो बप्पा, जैसे हुए अपने सास ससुर महतारी बाप के खरुसईपन देखाइन है, वैसे हमहू कौनो गरीबे घर के दलिदरे घर के बिटिया नाही होई कि गरीबे दलिदरे घर के बिटिया होई। हाँ बप्पा। ए बच्चा, का करबू, सास हुए तो तनी तू अपने मुँह बंद रखू। हाँ, झगड़ा किहे मुँह खोले कवन फायदा है? अरे तुहूँ मुँह खोलबो चार ठो गारी घुआ देबू, उहो मुँह खोली चार ठो गारी घुआ देई, तो चार लोग वही में तमाशा देखिहैं। तो ऐसे बढ़िया है कि तू अपन चुप्पी मार के अपने रूमे में बैठ जायो। नहीं बप्पा, इतना अत्याचारी हम नहीं बर्दाश्त करब। बहुत बर्दाश्त किहन है, 4 महीना के बीचे में हम बहुत बर्दाश्त कर लिहन है। आए ना तो जैसे पूरी हाथी मोटान नहन है, लेकिन आज देखो, आज देखो हमार मूठा भर के देह बचा है। यहाँ तक कि हम लुगरी पहिरी थे, लुगरी हमरे देही में नाई जनात है कि हम लुगरी पहिरेन है। ए बच्चा, सबर किहा जाती है, सबर के डारी में मेवा फरती है। हाँ। लेकिन बप्पा, इतना अत्याचारी कोई नाई सही, कोई नाई सही। हम अपने मर्दे के कपड़ा सफाइत हन, त का वह चूल्हिया के मटिया जवन नाई होती है, वह खन के हम्मे दे दिहिन है। कहत ही यही से अपने मर्दे के कपड़ा सफाई देवा करो। भला बताओ मेरे बप्पा, माटी से कपड़ा धोवाई, हैं? ई त भाई बड़ा अत्याचार करत हिन, हैं? ई कवन मेर के, आज उनसे फैसला कई के तब रहाओ, या तो उहे रहे घर में या तो तू हियाँ रहाओ। केतना ले हम का देख के बर्दाश्त करी, बताओ मने हमें, हैं? एक तो झिमझिम झिमझिम दई महाराज बरसत हैं, और दूसरा नई नवेली दुलहन के पठाई दिहे है हुआँ, जाओ चौराहा पर की सब्जी लेके आओ, हैं? ए बप्पा, कहा तो तोहार गोड़वा धइली, हमरे बारे में कुछु ना कहो बप्पा। अरे बच्चा, तू निचिहिंत रहो, निचिहिंत रहो, तोहरे बारे में हम कुछु नाई कहब, लेकिन उनसे हम खबर लइके तब रहब। हाँ, ए भौजी, भौजी हो, भौजी। हमार बपई, हम तो अपन मुँहा खोल दिहन है, ई ना हुआ कहूँ लकड़िया टार करवाई दिए। एक तो वैसे हमार पीछा किहे है हमार ससुइया, और दूसरे हम तो जियल हराम कइ दी, हमार जियल हराम कइ दी। हमें लागत है कि घुट के मारे के पड़ी। हे माता रानी, हे माता रानी, तू ही हमार साथ दिहु, और हम कुछ नहीं केहू से आराधना करी थन, तू ही हमार साथ दिहु माता रानी। भौजी हो, ए भौजी, भौजी, लागत है कि मर गई ही का? बोली है नाई, हरदम साँप सूँघे रहती है। कोयल बिना, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, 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 ना सोहै। जीजा बिना, नैहर ना शोभे राजा देवरे बिना, देवरे बिना, देवरे बिना ससुरा ना सोहै राजा, देवरे बिना ससुरा ना सोहै राजा, देवरे बिना ससुरा ना सोहै राजा। बड़की भौजी हो, ए बड़की भौजी। का हुआ हो बनवारी भैया, तू कैसा चिल्लाइ चिल्लाइ कर बोलत हौ, हाँ? भौजी, भला मने हमें ई बताओ कि तुहरे तनको ज्ञान बुद्धि है कि नाहीं ज्ञान बुद्धि है? एतना अत्याचारी नाहीं करे के चाही भौजी, हाँ? एतना अत्याचारी नाहीं करे के चाही। मने भला बताओ कि अभी 4 महीना भवा है, हाँ? 4 महीना भवा है पतोह का लाई है, अभी ना तो ओकरे हाथे के मेहंदी छूटा है, ना गोड़े के महावर छूटा है, आ तू अजुए से ओका घर से बहिरे निकाल दिहू है। बनवारी भैया, तुमका नाहीं मालूम है कि तुमका मालूम है, जे नैहरे के छछुंदर रहत हिन, उनके घर मा पैठारी नाहीं लागत है कि घर मा पैठारी लागत होय। अजुए से कवन जरूरत पड़ा है कि रोजे कटहरे के तरकारी चाही, मशरूम के तरकारी चाही, बंडा के तरकारी चाही? का नैहरवे के दलिद्दर बनी रही? हाँ? नैहरवे मा कबो आँखी नाहीं देखे रहा? बताओ हमका। अब भौजी, उ तो हम मानेन है कि वो अइसन जीभ चटुआ रहे, लेकिन तुहका लाई के दई दियावे के चाही। एतना नाई अजुए से तुहें ओका दुख दियावे के चाही, लेकिन जब से उ घर मा पहुँची है, यह घर के चौखटा पार किहे है, तब से ओका खाली दुखे दुख मिला है। जैसे आई रहा उ गौने, लागत रही पूरा भई सहली है, लेकिन आज ओकर जैसे जान परत है कि टिटिहिरिया ले बेहद होइ गवा है ओकर दिया है। आय, तब अइसन अत्याचारी करत हियो। देखा बनवारी भैया, कही तहन मुँह देखी बात ना किहौ हमरे आगे, नाहीं तो ठीक हो नाहीं परी। हाँ, क्यों तो हिजरी पुतौ भतार काटो के हम बलावे नाहीं गएन है, अना केहू के घरे जाइत हैं हम सफाई देवे खातिर। चला जाओ सन्हे में चुप्पी मार के, नाहीं तो ठीक नाहीं परी अब। हाँ। का हुए काका, का करे खातिर बोलत हो? हम कहे नहा कि ना जाए हमरे घर अकेलैया, लेकिन तो माने नाहीं, माने नाहीं। एक तो वैसे भतरा काटी हमरे जीव का खैहस किहा है, और तू अलगही आए के आग लगाए दिहे है। अब बच्चा, एतना अंधेरवा देख के कोई का नाई बर्दाश्त होई बच्चा, कि कोई का बर्दाश्त होई जाए। हाँ। ए काका, उ तो हम जानी तो हम, लेकिन ये रही है यही घर में, आपन राज रियासत लही है। नैहरवा में नाई गुजारा है कि नैहरवा में गुजारा होई 4-6 महीना, साल भर खातिर हम चली जाई। जवन कुल रहा, जवन कुल बप्पा हमार बेच कर हमार बियाह करवाई दिहिन ना, ओकरी बाद में इनके घर में आइन तब वह आलू के तरकारी, वह आलू के तरकारी बनाए बनाए कर हमका खियावत हिन, कहत हिन कि तोहार बाप का हमका दे दिहा है दान दहेज में। बताओ काका, एतना एतना हमार बप्पा दहेज दान दिहे हैं, लेकिन तब ऐसे छिकर दिहे हैं नेटा घाते। तो हइये है बच्चा, का करी, जैसन सास तोहार है, एतना अत्याचार करत ही, ओतना कोही कर सास नहीं करी कि कोही कर सास करे। हाँ, भला मने बताओ, नई नवेली दुल्हन पे एतना बड़ा अत्याचार, हाँ, एतना बड़ा अत्याचार। अगर जे कहूँ पतोह कौनो करम कइ लिहिस अपने देही पा, तो एतना जान लिहौ कि वही जेलिया मा तू सड़ जाबौ, बचबौ नाई कि बच जाबौ। हे बनवारी भैया, तू हमका बतावत हौ कि हमका डरवावत हौ? हाँ, बताओ हमका तौ। ए भौजी, तोहरे पेट के लड़का, हम तुहका समझावे लायक के रहन, तुहका बतावे लायक के रहन, लेकिन अपनही बुद्धि चाही, अपनही बुद्धि चाही कि नया नवेली दुल्हन है, एका हम एतना भारी दुख देबै, तो बताओ, ई टूट टूट के टुकड़ा होइ जाई कि नाही होई? ए बच्चा, तुहार सास जवन मेर कही, यह चाहत ही कि जाए के कौनो कुआं ताल धइ लियो। हाँ, लेकिन वका आपन शकल ना देखावो, त तुहार यह घर मा कौनो कदर नाई है। उठा लियो आपन लुगरी और चली जा दुनिया मा। हाँ, दुनिया बहुत लंबी चौड़ी है बच्चा। हे काका, उ तो हम जानित हन कि दुनिया बहुत लंबा चौड़ा है, लेकिन यह है काका कि एक बियाहवा पहिले भई रहा और दूसरी बियाहवा वही तलबवा में हुई, वही तलबवा में हुई। बलाए दिहो हमरे परिवार के, आए के वही हमका दफनियाए दिहैं, कफन उफन लगाए दिहैं। हाँ काका, हम जाइत हन, अब हमका रोके के कोशिश ना किहो काका, बहुत दुख मिला। 2 महीना 4 महीना के बीचे में हम बहुत दुख पायन है। ऐसन जाने होइत त अपने बप्पा से हम कहि के एतना बियाह नाही करवाइत, छोटे मोटे बियाह करवाई लेइत। जा, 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 तोरे जैसन कलाबाजिन के, नौटंकीबाज मेहरारून के त हम बहुत देखेन है, दुनिया बहुत घूम ढारेन है। अब हम्मे ज्यादा सिखाए पढ़ाए ना, नहीं तब यह झड़ुइया झड़ुइया तुहका मारत हिजरू पूत के बिटिया, एतना ह जान लिहौ। ए काका, जवन गलती भई होई, तवन माफी दिहौ। अब हमका नाई पइबो यह दुनिया मा, ना यह दुनिया मा पइबो, ना यह घर मा पइबो, ना इलाकवा मा कहूँ ढूँढ़े पइबो। अब भगवान के घरे अइबो काका, तब वही हमरे पचन से भेंट होई। हम चलेन है काका, हम गोड़ धरित हन। अरे भौजी, जाए के देखबो, पतोहिया त गुस्सा के नाते घर से बहिरे निकल गई ही, लेकिन ई ना हुआ कहूँ अबे आपन जान गंवाए दिए, हैं? ए नाही बनवारी भैया, उ हमरे पचन का डरवावत है, कुछु ना करी अपने देहिया पा। हाँ। ठीक है, त हमहीं जाइत है, देखित हम, त देखे तोहरे नामे पर हम एफआईआर ना दर्ज करवाएन, त फिर कहियो काव। ए बड़की भौजी, बड़की भौजी हो, हाय देखो सगरवे मा डूब गई, सगरवे मा डूब गई ही तोहार पतोहिया। हाँ, हियाँ आवो। अहि रे मोरी मैया, हम त मजाक किहन हा बनवारी भैया, हम मजाक किहन हा, ई नाई सोचन हा कि ऐसन करमवा कइ डारी। हाँ, हम नाई सोचन हा बनवारी भैया, कहा तो तोहर गोड़वा धइली पुतवा, हमका माफ कइ दियो, हमका माफ कइ दियो, उ त दुनिया मा छोड़ के गइबे किहे है बच्चा। अहि जरू पूत के बिटिया, ऐसा दुई पतोहन का हमरे खाइउ, ओकरे बाद में अबकी बार नंबर लगा दियो अपने पतोहे का खा लियो, अपने पतोहे का खा लियो भतारी काटाओ। हे अम्मा, हे अम्मा, यहमे हमार कउनो गलती नाई है, कउनो गलतिया नाई है अम्मा, हमें कउनो कसूरवा नाई किहन है। अकेले गई है चौराहवा पर कटहरवा खरीदे खातिन, वही खातिन चार बतिया बोलेन है, और कुछो नाई कहन है अम्मा। हुआँ से लइके आपन अटैचिया बक्सवा भागी ही फौरन। वहमे हमार कवन कसूर है अम्मा, बताओ हमें। हाँ, काहे नाई, काहे नाई भतारा काटा, उ त हम जानित हन, हम जानित दहिजरू पूत के बिटिया, ऐसे हमार दुनहा पतोहन का ओन्हरन का खाइ लिहिस, अब की अपना पतोहिया का खाइ लिहिस। ई निर्वंशनिया भतार काटी अकेले का चकेला रही, यही धन पर राज करी। हाँ, भतारा काटी। हे बनवारी भैया, बनवारी भैया हो। आया जी, का हुए बताओ, का हुए? ए बच्चा कहे नहा कि ना है, गउँवा मा चला जाते तनी, उनके प्रधान के घरा कटवा है, वह कटवा माँग लउते, ओकर बाद में ही तलबवा मा फेंकते, के जाने कटवा मा बझाए के बहिरवा निकल आवे हमार नतिया, हमार नतिया बाहरवा निकल आई त केतना बढ़िया रही बच्चा, हमार त करेजवा फाटा जाती है। ए आजी, तोहार पतोह चाहत रही कि तोहार नतोहिया किता कुआँ ताल धइलिए, आ किता जाहर माहुर खाइ लिए। तब देखा गुस्सा नाई बर्दाश्त कर पाइस तोहार नतोह। अउ आज ई करम कइ लिहे है। अभी कई महीना भई रहा ओकर बियाह भई, लेकिन जब से तोहार पतोह ओकर करेजा खाए रह गा है। हाँ, अब का करबू बचाई के? हाँ। अरे आजी, ई सब कैसे होइगा? आय, अबही चारे महीनवा भवा है गौनवा लाए। ई कैसे आजी हमरे मेहररुआ के हलतिया भई है? हे हमार बच्चा, हमसे ना पूछा, हमसे ना पूछा। जाओ है भैंसिया जवन तोहर महतरिया ही रही जरी पुतवा वाली, वह सबका खाई चबाई ली। जब से यह घर मा वकर गोड़ी परा, तब से सबका खाते चबा चली आही भतारा काटी। देखत हा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लियो, तोहरे पचन के घर मा ऐसे अन्याय हुअत होई, सास के अत्याचारी से नई नवेली दुल्हन तालाब मा कूद के आपन जान दिहिस है। केहू का ना सोचिस है, ना समझिस है। हाँ, केतना बड़ी अनघटना केर बात है। हाँ बाबू भैया बहिनी लोग, बहुत दुखद केर बात है, बहुत दुखद केर बात है कि केतना अचानक घटना भई है।